झगड़ा? झगड़ा केकरे घरे नाई होत है, हाँ? झगड़ा केकरे घरे नाई होत है, लेकिन तोहरे अस नाई केउ होत है। जेकरे मनई मनसवा है, गलती होइ जात है तो वह माफी मांग लेत है, और माफी मांग लेत है तो झगड़ा खतम होइ जात है। लेकिन तू, तू बम बिलारा यस जौन बाट्यो, ताकत है खाली टुकुर टुकुर। अच्छा ठीक है झिनकू क मम्मी, माफ कइ दियो हम्मे, गलती होइ गए हमसे। मने चुल्लू भरे पानी डूब के मरत नाई हो, पहिले गलती करबो फिर माफी मंगबो। वाह रे झिनकू क मम्मी, गजब ढाती हो तुम। पहिले कहबू माफी मांग लियो, झगड़ा खतम होइ जाए, ओकरे बाद धइ के धौंकोगी। भैया जब देखो तब लड़ते रहत ही, हैं? गलतियो अपने करी और ऊपर से कही माफियो मांगो। आग लगावे क हो तो एन्हन के गोहराई लियो, ये इनके लोग पहिले जाके आग लगाई दीहैं। ऐसे झिनकू क बप्पा जो लड़ाई झगड़ा तू करबो तो हम घर छोड़ के चली जाब, जान लियो। तो हमहू छोड़ के घर चला जाबे, इहो जान लियो झिनकू क मम्मी। हम घर छोड़ देबे, हम मेहरारू होई, तू काहे छोड़ देबो? हम मर्द होई यह लिए। बनत है मर्द, और गर्मी में नहाते नाई है 15-15 दिन। अरे यार, गर्मिया में काव नहाई, पंखा के तरे रहित है, कहूँ जाइत हइये नाहीं है, नौकरी उकरी छूट गए बाय, तो का करी? घर ही रहित है, कहूँ गर्दा कचड़ा थोड़ी न लागत है, नहाई लेबे। तू हमरे नहाए के पीछे काहे परी हो? अरे रोज नहाई लियो, तनी मनई लागा करो। तो काहे अबहीं जानवर लागित है का? हाँ, नाई तो मन चंगा तो कठौती में गंगा। काज कैसन मरद हौ तू कि मने नहातेउ नाई गर्मिया में, यहाँ दिना में तीन तीन चार चार जने नहाई लेत है, इतना इतना गर्मी परत बाय और सब नहात बाय, हैं? रतिया दिना दुपहरवा सझवा सब नहाई लेत है, तू काइन कौन मेर का मर्द हौ मलिच्छ कहूँ के, लेकिन नहातेउ नाई। अबहीं नाई जनतिउ, वह भगेलू काका नहाई लिहिन है, कालरा वालरा कुल पकड़ लिहिस है, डाँकत पोकत बाटे, ओकरे बाद में हॉस्पिटल में भर्ती हैं, टपक गइन। बे कहिया टपक गइन? अरे आज वनके तेरही हुए, हमहू से कहे रहीन। काव? कहिन क्रिस का सुनेगा गाना, क्रिस का सुनेगा गाना। तोहरहू भूत सवार होई गे क्रिस के गाना के। आज जो तू नहाए के नाई अइबो, तो खाना तुहे दियब नाई। जाओ नहाए के आओ। खाना तो एक दिन नाई पाइब, लेकिन कौनो बात नाई, लेकिन यह गर्मी में भैया हम घर में से निकल के नहाए न जाबे। तब जाओ तू घर से, हम दियब ना खाना। जाओ जहाँ मना कहे तहाँ खाओ। चली भैया, ई मटकी हुए, अपने राज चलाई, जौन कही तवन करी। गोड़ धरित है जिज्जी। खुश रहो ललका बहिनी, खुश रहो। और कहो हाल चाल? कुल हाल चाल ठीक है बा जिज्जी। अरे नाई जानी जिज्जी, तुहे गाँव गिराँव कुछ खबर अबर रहत है कि नाई? का भे बहिनी, कौन खबर नाई हमें पता है? तोहरे लोग बतावेली तो जानित है, नाई तो और कौनो खबर हम घरा में से निकरी नाई पाई। जनते हो काम धाम इतना कुल रहत है, कमवे धमवे से नाई छुट्टी मिलत है, तो कैसे जानब? ये तोहरे लोग बताए देती तो जान जाइत है। का बात है बहिनी, कौनो बात है का? अरे हमार बड़की जिज्जी, राम खेलावन बहू के जौन पतोहिया बाय, अरे तोहसे का कही हमार जिज्जी, हमरे इनका देखो इतना 20-22 साल होई जात है बियाहे के, कब्बो हमरे सलवार समीज और सूट पहिन के नाई निकरेन है। आहो देखो, अबहीं नई नबेली आई है, और सूट पहिनत ही, टुपीस पहिनत ही, और दुपट्टा लियबे नाई करती हमार जिज्जी। घोर कलजुग आइ गा, का कहे, ना जेठे के कौनो कदर, ना ससुर के कौनो कदर, उघार के मुड़ी चलत बाटी। अरे नाक कटाई दिहे, नाक कटाई दिहे, और कुछ नाई हमार बड़की जिज्जी, तोहसे काव कही हम। अरे आग लागे यस संस्कार के, यस कपड़ा लत्ता के। हाँ, अरे नैहरे में रहो तो कुछो पहिन लियो, कौनो बात नाई है, वहाँ महतारी बाप बाटे, चलो ठीक है। अब ससुरे में आई है तो सलवार सूट पहिनत ही, अहो देखो टुपीस पहिन के घूमत ही। जाओ भगवान कौने उ देखावत है दादा, ई फैशन के जमाना में काव काव देखावत ही। अरे बहिनी नाई जनती, आज के कल के जौन बिटहिनिये बाटी ना, अरे तोहसे बताइत है, सदिया बियाहवा जब होई जात है तो साड़ी और बका सूट के तो बतिये छोड़ो, अरे मैक्सा पहिन के घूमत ही जैसे अपेंडिक्स के ऑपरेशन कराए हुए। हाँ, अबहीं नई नई बियाह होए के जैसे घर से आवत ही तैसे मैक्सा पहिन के मोबाइल लइके चल देत ही, यहाँ बाहर बैठत ही, दीदी बहिनी में बैठत ही, बतकही छाँटत ही, भौकलवई मारत ही, अरे हमरे घरा यह सब है, हमरे घरा वह सब है, काव कहे यह जमाना के दादा। हाँ, हमार बड़की जिज्जी, ई बात तो एकदम तू सही कहू। कौनो शर्म लिहाज कुछ रही नाई गा है हमार बड़की जिज्जी, तोहसे काव बताई। हाँ, हमरहू एक जनी पतोह बाटी बहिनी, निकर जा घर से तो हाथ गोड़ तूर दिया भाई। हाँ, झिनकू हमरे बाऊ गा हैं बाहरे कमाए और घर ही रहिहैं, कहिहैं मम्मी जी बनाई दी, मम्मी जी बनाई दी, कुछ बनाए धनाए करिहैं, लेकिन बाहरे निकरे नाई दी तोन्हें हम। हाँ बड़की जिज्जी, ई बात सही कहिउ, निकरे ना दिहु। जब चार मेहरारू जहाँ इकट्ठा भई, तहाँ बर्बाद कइ दिहैं तोहरहू पतोहे के, जानि लियो। हाँ, हम तो केहू घरे जाबो नाई करित है, तुही आजू बाजू में आवत जात में मिल लेती ही तो मिल लीत है, नहीं तो हम केहू घरे जाइत नाई। दखिनाहक सुनेन है आजकल बहुत बड़की तिउराइन के यहाँ बैठत ही, बहुत पटत सटत बाय उनके यहाँ साइत। अरे बहिनी, बैठिहैं काहे नाई हो, उनके आदमी सऊदी कमात बाय, दुई तल्ला बनवाए लिहे ही, अरे बैठबे करिहैं भाई, का बात है। अब वह दखिनाहा नाई रहि गई। अच्छा चलित है जिज्जी, बहुत देर होत बा, हाँ, और फिर मिलबे तोहसे हम सझवा के, ठीक बा, चलित है। अच्छा चलो बहिनी चलो। पीछे परी हो राम पीछे परी, पीछे परी हो राम पीछे परी, कलूटी हमरे पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी, हो पीछे पड़ी, हो पीछे पड़ी, राम पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी। देखो दहिजरा कूद के आई गए। के तोरे पीछे पड़ा है रे, हैं? के तोरे पीछे पड़ा? हरदम गनवे गावत रहत हो तू। अरे बड़की अम्मा, ऐसे मने में आइ के गाय दिहन, कुछ बनाए हो तो दइ दियो, खाई ली, हमरे भूख लाग है बहुत तेज। काहे दखिनहिया नाई बनाई दिहिस का रे खनवा? अरे बड़की अम्मा, बड़की तिउराइन के यहाँ से वन्ने फुर्सत मिली तब न खनवा दीहैं। पूरे गांव के बात, पूरे गांव के बात जाके वहीं विधानसभा लागत बा, वहीं आपन मंथन होत है। साला कौनो रस नाई निकरत बा। और घरे अइहैं त दादी से लड़ाई करिहैं। हाँ, यह इनके काम बा। और कौनो बात बोल दियो त बप्पा से कहि के हम्मे डटवइहैं, खाना नाई दीहैं। हम्मे तो लागत है वो मम्मी नाई हमार दुश्मन हुए। यही के नाते हम चला आएन, हम कहूँ जाई देखी बड़की अम्मा कुछ बनाए हो तो खाई लेई। चल चल, रोटी सब्जी बनाए ही, चल खाई ले, बस दाल भात बनाए तब खाई ले। चलो भैया, काम होइ गए। तो वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो, और हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करो भैया। और ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती हमरे चैनल का सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और आगे बढ़ाओ। प्यार दुलार आशीर्वाद ऐसे बनाए रहो। बहुत बहुत धन्यवाद। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।